हमका सब जाए के है परदेस। हाँ। बहुत आए, बहुत लेट। हम इतना देर हियाँ रुक न पाउब। यही बरे हम सब जुगाड़ कइ के जात ही, समझा? अरे, केथा के जुगाड़ करत है? अरे, बाबू की व्यवस्था करत ही यार, ई तेकथी बरे तैयारी करत ही। तो हेलो, हेलो, करा तो पेंशन ही। कहो मंगल भैया। अरे, हलवाई काका, जय राम, आइए। जय राम, जय राम। कहा तो है, खाना वाना कौनी कैसी बने, ओकर कुछ व्यवस्था बताउबे कि ना? अरे, व्यवस्था का बतवाइया, अबे सोझे पर मरबे न केहन त का करी? हलवाई है का? अरे दुल्हनिया, कौनो आ रे? पानी लाओ तो। मनी ना बाहर बाहर बहा दे, यहाँ का जाइत ही बतावा। अबे इतनी खराब झाड़ू ना भे रही, एका जौन फूंक दे यहाँ। मनई का हाथ बटोर के बांध दी। क्यों भी आ गया? ए दीदी, का बाटे? बाबू बोलावत हैं। तो जा तो ना, बाबू बोलावत हाँ। अरे तू चली जा, पानी मंगावत हाँ, जा दे दे। पानी ना, उनका हम जहर दे देबे, निपुर जाई। हाँ। उसे बहुत उबियाई गई। जा तू छछा, हमका छछा के ना बा, समझो। अरे बहनी, बाप है, इस तरह जिन बोला करा। बाप है तो जा तू ना, के कहा कुछ दया दिखावा करा। दया हम ना दिखाओ, तू दया दिखाओ। आजकल दया के जमाना ना, ना भगवान उल्टा चलाते हैं। जा एक खोरिया तेल ले ले, मीजा आ सुन लेके थबरे बोला। और हम तो मीजबे करब, का कहबू तबे का। हाँ, जा तू तुम्हारे चली जा, मूड ना खराब करा बस। बाबू, उठा, ले पनिया। लावा दवाइया है का खुराक? गा ले आवा बाबू, अबे है तो नहीं। हाँ। हाँ, गा लेके आवा। का पिरात, कुछ पिरात है? अरे, जनात है बचब ना। पूरी दहिया ऐसे पिरात गया है। बहुत हालत खराब गया है। मीज दी गोड़वा? नहीं, मीजा ऊंचा जिन। हाँ। वह दवाइया मंगा लिया जल्दी से। वह आ गए। लग दवाइया। या भैया, या, कैसे कहे यहाँ खा के, कब बता दिया? बताई दा बाबू, खा ले। इतना जान ला भीड़ रहन, इतना भीड़ रहन, कुछ कहा जी। देखा तो पलरी भी दवाई दे दे यहाँ, पैसा जो लगते हैं, लगते हैं, तुम्हें बड़ा कंफ्यूजन हो जाए, उल्टा सीधा खवा ना दे दवाई क्या? लस्सी बताए तो होई है। हम बताए। कितना, कितना किया दवाइया लाए? ता टॉनिक मिला नहीं। ना मिला? ना, खत्म रहा। चला, ज्यादा कोनो बात ना। खाना खाए पहले खा ले, पेट खवा दो। हाँ। कौन वाला एक ही दे दिए भाई, जो न थोड़ा आराम हो जाए, जो ये कौनो रहा नहीं, पीला, पीला। देखा जाए, मन है। एक खवा दे, तुरंत आराम हो जाए, ठीक है? ले, गोली दे दे, खा ली। बांध दी नहीं साले का देला, हड़ा, हड़ा, ये सब तोड़ के बहा दी है, क्योंकि ध्यान दे। का हो? ये का करत है? अरे हम कहें उखिए का बांध दी जाती है, हल हड़ाइए दो दिन बाद। और गदेला सब तोड़ लेंगे, लड़कियां दू ठी हैं, अपन मुंह लखाएं। वो तो है, ये है तो सही काम करता है, लेकिन जानता है? हाँ। जौन बाबू बाटन, इनका ये खाली दवाइये ला खिया जाए, कोनो जुगाड़ो पाती करत बा। अरे कौन जुगाड़ और है भैया, दवाई से बढ़ के कौन जुगाड़ है? तोहरे समझ में ना आया, तोहरो बुद्धि आवत है, उन्हीं सबके साथे तोहरो बुद्धि भ्रष्ट होई बाटे। तोहरे समझ में ना आवत है? मतलब दूसरा दिमाग लगाई का? हाँ, कौनो दिमाग लगावा इनका अच्छी तरह, इनका जुगाड़ पाती करा। एक काम करा, कुल्हरी लावा। कुल्हरिया का होए? अरे अब ले आए के देबू का, धीरे धीरे जुगाड़ करा तबे जुगाड़ होए सब। हाँ, इहो बात सही है, अकेल मनई है ना, कैसे एक बैगे सब करबे। तो कुल्हरी लेके आवा। जानता है? हाँ। कुल्हरिया हुई छोटका कमरा में रखा है, जा ले ले। जाई तब लग कुछ कैली। चला ठीक है। हाँ, जा। अरे मंगलवा, का हुआ? कुल्हरी उल्हरी ले कहाँ जाता है? टोक दे, हाँ। का भा? सब तोहरे जुगाड़ में जात ही। कुल्हरी का होए? तो चुम मार के खा के दवाई ओला रहा करा। हाँ, तो ओला रहा, तो वही का करे तनिक आराम हो जा, तोहार मुँहे चलत है, यही व्यवस्था भरे जात है कि अब तू एकदम से भले हो जाबे। अच्छा। चुम मार के ओला रहा, हम जुगाड़ करत ही। 10-5 मिनट हमरो लगा बैठा करा, तो हमरो जीवान हो जाए। अरे तो तोहरे लगा बैठा रहे, तोहू देखी खटिया रोकाए पड़े बाटे, त का करी, हमहू रोकाए रही। नहीं, 10-5 मिनट बैठा करा, तो जा, जौन करे खो जा। पाँच, पाँच जने घर में, मैं बैठी, कुल देखत ही, देखत अंदर बहरे। जा देखा, जा। बोला रहा, सब ठीक हो जाए, हम जुगाड़ करत ही तोहार। ठीक है, जा। हाँ, कतो जात रहा, तुरंते टोके, ये तनिक के बीमारी बा एक ठे। जा भाई। नाहीं, आराम है, फूफा, कौनो दिक्कत नहीं है, जानता है, दवाइया ववाइया लावा ही, लावत है, उसी नहीं कसर है। हाँ, ठीक है। कौन है? बसवा काटत है सा खटर खटर हमरे के मई। रखा फूफा तो। कस भैया, का करता है? तोका देखात ना है, ससुर में आदि बांस काटत ही। अरे छानही तो नहीं छावे का है, बारिश निकल गया तो का भाई, कौन जरूरत पड़ गया बांस काटे का? मतलब अपने घरे बांस की जरूरत ना लागे? कौन काम है? 4 दिन बाद पाँचक लागे वाला बा। अरे होई गया, हम कहती पाँचक लागे, आँचक लागे, कुछ भी लागे, कौनो चीज जरूरत नहीं है, जौन जरूरी है ओका ना, हियाँ बांस हम काटत है, हम जाने कि यह काटत है बसवा अपन। तोहका हम बताउब तो देखा, हमका सब जाए के है परदेस। हाँ। बहुत आए, बहुत लेट, हम इतना देर हियाँ रुक न पाउब, यही बारे हम सब जुगाड़ कइ के जात ही, समझा? अरे केथा के जुगाड़ करत है? अरे बाबू के व्यवस्था करत ही यार, ई तिथि बरे तैयारी करत ही। मतलब बड़ा बेटवा हो, तोका शर्म नहीं लागत है? मतलब बाप मरा नहीं है, बीमार है, खटिया लेहे है, दवाई दरमस जौन होत है हम करत ही, जौन हो पावत है तू करत है, नहीं करत हम कभो कहतो नहीं ही। मतलब तू उनके मरे के व्यवस्था बहने तू करत है। यार हम कहते थोड़ थोड़ अगर कइ के जाबे तब तोहरे भार हल्का रहे, अब तो आशा है कोई बची है। मतलब दवाई में एको रुपया देहा ना, मतलब कि मरे के ओके भार उतारत हमार बांस काट के, हैं। देखा इतना काम ना दुश्मनो वाई कई जात हैं मरे बाद, ठीक है? एका हमका ना बतावा, भार ना उतारा तू। काहे कि बहुत रहा रहता है ना अपने गाँव में। भार लादत है, उतारत नहीं आ तू। बताओ, बताओ, हम सोचत है बांस काट दे और जौन है सर सामान खरीद के धर दे, चाउर, दाल, नून, तेल, ताकि मान ला, जैसे हम आउबे तो बहुत करब, तेरहन के दिन आए पाउब, इतना जल्दी जल्दी तो हम आए ना पाउब। वाह भाई वाह, शर्म नहीं लागत है तोका? समाज का कहे, दू दू बेटवा होई के सारे मरे के व्यवस्था बहने बना लेता है सामान दे के, हैं? सामान गिरवावत है दुआरे तुनके तेरही के, हैं? दवाई एको दिन गया, एको बार पूछा, एको बार बाबू आराम है, नहीं आराम है? अरे यार, तो तू दवाइया करता, तो हमहू बाहर वो कमो करता ही कि नहीं? हमहू बाहर बाहर सब एक जो ना देखत ही। फोन सारा जितना रिश्तेदार आवत हमरे लगे आवत है कि आराम भाई ना आराम है, कहाँ गएन भैया, कहाँ गएन मंगल, कहाँ गएन, सब मतलब परेशान हम होत ही। और तोहका मतलब बांसे व्यवस्था करत हा तू। हम कहते घरे में तू बाटे, तब तोहसे ना बांस से तोहसे ज्यादा मतलब है। हम तो 4 दिन का आवत है, तो 4 दिन हमका के जाने। 10,000 दवाई बहनों आवत है। अरे आवे दे, तो बस यही बारे हम कहत है कि ढेर के परेशान जिन हो, वैसे ढेर दिन चलिहैं ना। बस खाली पैसा खर्चा करता, हमका लागत है तेरहिया तक का जौन पैसो धरे बाटे, उहो सब खत्म करा दे। देखा, एक कष्ट न उतारा, जौन होए हम करबे, वो मरे बरे अबे नहीं आवा, ठीक है, जितना हो सके हम करबे सब। वह मेहरारू गहना धरा, वो बेच के दवाई करबे, परेशान तू ना हुआ, भार न उतारा, बांस ना काटा, ठीक है, इतना बड़ा एहसान ना लाद दे हमारे ऊपर बाबू को। तो ठीक है, काट लिया तू बस वो। अरे काट देंगे, उतना गाँव देश है, नात पात रहा, काट देंगे, शर्म नहीं लागत है? हाँ, तो ठीक है, काट लिया, रहा जे ना काटे। बेटवा के नाम पर कलंक आ तू, हाँ, तेरही बांस काटे जावा तू। भौजी, ए भौजी। का भैया? ई का होता है घर में? का भा? मतलब सर समाज में अपने घर दुआरों की इज्जत पानी यहाँ आपन सब के कि एकदम माटी मिलवा देवे यहाँ सब। तू कहा का चाहता है, एका बताओ, दुनिया के ना। कहा हम ही चाहत ही कि बाप अबे मरा नहीं है, खटिया मतलब पड़ा है, दवाई दरमस हम दुई परानी करावत है, ये साले गहना बेच के मेहरारू हमरे, कबो हम सब उबियाबे नहीं भे, आ तू सब ने 4 दिन भरे का परदेस से हियाँ आई है, मतलब कि ई बांस सब है ना काटत है, ई कौन तरीका अटे? हम कहत ही का हमरा सबके रोज रोज छुट्टी रहे, रोज रोज समय रहे, उनका का करबे दवाई कराए के, केथा ला हइये बाटे। हम कहते एको रुपया देहे जाए ना, तू? काहे ना दे, बहुत रुपया दे दे कहाँ अघाई गे। जब से बीमार भइले एको रुपया बतावा देहे हुआ तो। बहुत दे दे अघाई गे, बहुत करत करत अघाई गे। आज 4 दिन से करत है तो बहुत ज्यादा बोला ना। अब रहा दे उनका दर दवाई करे, जेथा लाए हैं ओका जुगाड़ करा, जानता है। हमरे सब केतना समय ना रहे बार बार आवे देश परदेश देखा से। तोका सब जने का अगर आवे का है, चाहे आवा चाहे ना आवा, ठीक है, कौनो दिक्कत नहीं है, कौनो काम रुका ना रहे। लेकिन अबे एक से प्लानिंग ना बनावा, ठीक है, इज्जत हमार मटिया में ना मिलवा दे। तोका सब जने परदेसे में रहा का है, मन से लग जब से शादी भाई वहीं ले उड़त फिरत यह है। सुन, वैसे तो नैहर है, वैसे वही हमार बड़ा भाई है, वैसे पक्का मेहंदरा निकल गया हो कि जौन मेहरारू बात बता देते हैं अनु। हाँ, कहा? कायदे से बोले ना, नैहरे चढ़ो ना मनसेधू के ऊपर, ना हम तोहरे ऊपर चढ़ब ना, निपुर जाबे ही, एका जान ले हा। बता देते कि तो होश में बोले, अभी होश में ना। देखा, जब से हम सुने ही उनको बात ना जान ले, हमरे मूड खराब है उनके ऊपर। तहार मूड भाई है ना, मैं दूसर के पता नहीं का हो जाते। सुना, तहार मूड ऐसे खराब रहे, हमका डॉक्टर बताए हैं, 2-4 दिन में चल बसिहैं, ये बारे हम आप व्यवस्था करते हैं। देखा, समय घड़ी केहू जानत ना कब चल बसिहैं, मरा हुआ आदमी जिंदा हो जात है, कलयुग लाग है, सब, मतलब सब भगवान के ऊपर है। सुन ले पहले हमरो बात। भविष्यवाणी ना करा ना, डॉक्टर भविष्यवाणी करी है। सुना? हाँ। पहले भगवान होए हैं, दूसरा भगवान ना डॉक्टरे होत हैं। डॉक्टर जौन कह देते हैं, उ सत्य होत है। हम डॉक्टर के बात टाल ना सकित। हमका जौन करे का हम तौन करब, तुहूक जौन करे का है तौन करा। मतलब करावा दा दवाई, हमका कौनो दिक्कत ना है। डॉक्टर बांस कटवावता है। डॉक्टर बांस ना कटवावता है, डॉक्टर बताए हैं। दो चार दिन से ज्यादा चलिहैं ना, हम आपन व्यवस्था करत ही भैया, हम कहाँ से अच्छा, ई बताओ, तू कब दवाइया गऊ जौन तोका डॉक्टर ससुर बता देहेन, दवाई जब से आवा ही हम करावत है उनके बाबू के। आ तू कब डॉक्टर के पास चली गऊ, जो डॉक्टर तोका बता देहेन कि बाँस कटवा दे, चलिहैं ना 2-3 दिन में, चल बस। अरे, जौने डॉक्टर से तू इलाजवा करावत है, उन्हीं डॉक्टर से हम बात करे, ठीक है? एक काम करा, डॉक्टर, उ तो तोहका सुना पहले, तसल्ली दे बरे हम दे, बतावत। तसल्ली बरे ना, हम सब जानता है, ता सब जने के चाल। का चाल? डॉक्टर से ये लेहे यहाँ सब जनी नंबर लेके ये बतलात हो बया कि डॉक्टर साहब कौनो ऐसा दवाई दे देता है, दो चार दिन में चल बसतेन, नहीं सारा खर्चो बर्चो हमरे मूड़े प आवत। तोका समय पता है कि दवाई में सब गहना बिक गया है मेहरारू के, और हर चीज में पैसा कौड़ी है ना, कहाँ से लइहैं, हम इनसे मांगिहैं। ई बरे सब जने अपन प्लान बनाया है। एक काम करा, हम कर्जा कइ लेब, घर गिरवी रख देब, खेत बारी गिरवी रख देब, लेकिन तू मरे के प्लानिंग ना बनावा, तोका सब जने के जहाँ जाए का जा, ठीक है? तोका जौन करे का है, चुपचाप तौन तू करा, तू दवाइया करा, हम तोका रोकत ना है ना, जब जइहे तोका खुदे पता चली। हमका ना कहा, कहा का, हमहू जौन हमका करे का हम आपे करते ही, तोका जौन करे का तू आपे करा, काहे ढेर के राजनीति करत है? मेहरारू है, पतवा, शर्म नहीं लागत है, शर्म। हाँ, शर्म नहीं लागत है। तोहरे बहुत शर्म लागत है, भौजाई से मुड़े चढ़ के बात करता है। तो हाँ, पहले हमार शादी भा, हम आए, तू बाद में आया, समझे? एको पैसे की इज्जत कर अरे, उनहु उनके पैदा कीन है, उनहु शर्म लागे चाहे, उनसे छोट तू हुआ है। पैदा करे, हाँ, कहानी बताओ के तू परानी करे लागे, पहले से माइन करत रहे, चार दिन से करे लागे, तोहरे बड़ी बड़ी बात नहीं करे लाग। हम सब पागल रहे जो इतना दिन से करत रहे। तोहरा जौन मन करे तौन करे, हमार सब जौन मन करता है हम ऊ करबे। चला ठीक है, जा। समझा? आवत ही हमका सहूर सिखावत ही। ना एको रुपया दे का, ना ले का, सारा करत धरत हम ही। उबियाई यहाँ चार दिन बरे का परदेस से आई जात हैं। का भा? अरे का भा? चला कहाँ बाँस काटे एक जने। या लइके आवा कुल्हरी मिल जा। बाँस काटेगा? हाँ? अरे नहीं, बाबू मर गया है ना, बस वो जो काट चला जहाँ सबसे बड़ा कमवा वही है। ओए दैया, ई हाल है इनके सबे, कहाँ करे कौनो। और एक चीज सुना, एक जनी बाटी जौन घरे माई, वो बतावत यहाँ कि अब रहा था बुलवावा ना, नहीं तो भाई सुनत होइहैं और कचकचाइहैं। शांत हो जाते हैं। मारे हम बाँस कोठी लगी है घरे तक की चाहन करे, आई चला लागत आ कि पूरा गंगा हाथ तो ही चला जाए चाहे के ले। ई बेरे कहत रहे पढ़ावा लिखावा ना, ज्यादा पढ़ लिखे ले है ना, कमात आई बेरे शहर याद आवत है। का करी भैया, एका सारे हरामखोर के नालायक के का बताई। जब से बताओ भैया, जब थोड़ थोड़ सामान इंतजाम करत तबे होए इकट्ठा की बताओ ससुर भाई, ई कौन चूतिया गोड़ी, कौन नियम आ के मारे के पहले तू बाँस काटेगा? अरे तो हम मौको पर रहबे। मौको पर रहा चाहिए रहा, हमारे एक बटुआ और बाहू रहेगा। चार दिन बाद पाँचक लागे वाला है, बताओ, कुल्हरी चलबे नहीं करे पाँचक कोठी में। हम कहत है, चाहे चले, चाहे जिन चले, तोहका जाए को तू चला जा, दुनिया के नौटंकी जिन करा। समझ गया कि नहीं? हमारे जो फर्जवा आटे हम आप ही हाँ, ये फर्जवा तो है, बाकी पहले तो बरात काट के धइ लिया, चला जा, गड़हा खोद दे, ले चला पहले से चित पे मुँह दे, तू जा, तू परदेस कमाए। इनके सबे केतना हाँ? मारे का बा, गड़हा बहिने खन के बैठा है। हाँ, गड़हा खन के बैठा, हम मौके पे ना आए पाऊ, तब तो मुँह बावत जाबू कि चला कहाँ। औते ना यहाँ, कम कम तो एक तो तोका से बात हो जाए। अरे तू रहा था हमका उपास अब खूब उ करे, समझे कि नहीं? वो ये दिखावा करत हूँ ना, पावत या वो पेंशनिया निकाल निकाल भरत है, वो लग मेजे बैठी बाटू। अरे तो तोहू करा, तोहू के देब ना। हमका बहुत देते हैं। तू करा लेबे हमका ते। करे बरे यहाँ तो। तोका तो इंजीनियर माई बनाते हैं ना, तोका का देंगे? 1 लाख कमात है ना, 1 टका नहीं निकला दवाई में। नहीं, 1 टका दवाई में नहीं निकला, सब दिने तो ही नहीं देता। 2 रुपये गोली नहीं खरीद लाया कबो। अबहीं ना देता। हाँ। अबहीं ना देता, एकरे पहले बीमार होते हैं तो हमें ही देते रहे, जब कमात उमात ना रहे। हमसे जिंदगी भैंस चरवाए यहाँ, नहीं जा मास्टर बना बैठा हो हम हो। नहीं, कतो से लेके आवत है, इन्हीं के पैसों के नहीं के दवाई करावत है। का करत ही, नरेगा खटत ही, नरेगा खटत। मेहरारू गहना बिक गया, वो बिक गवा। अरे, इनका गहना वो ये बेच दे। हाँ, सार सारांश कर्जा हो गया, हम देखत है। चाहे जवन करत होए, दवाइया इहे ले आवत। दवाइया हमइन करावत है, नहीं तू नहीं बतावा, को पैसा के दवाई ले आए हो, आप बतावा। देता पैसवा? हाँ? हमका पैसवा देता है हम तू? कहा थे तू करत हा, कुछ देखत हुआ है, हाथ अच्छा, गोड़ तुम्हारे पीछे कुल्हरिया हटावा, खटिया पर से, ओ मुँह धोए। ये सबे सोचता है हमारे यहाँ। हाँ, तू सब हमारे यहाँ। करे है, बतावा। उनका तकलीफ है, तो उन्हें खोपड़िया बैठ के तू देखा, देखा, देख, कितना अच्छा, कितना बढ़िया विचारधारा के यहाँ खोपड़िया में ना बोला, बाँसे काटे के व्यवस्था पहले करत यहाँ। अरे तो जौन करे का है, तौन करे का है। अब ओका तो करई के पड़े। हम कहा नहीं, बसुआ काटे के पड़े, मरे के बाद हो, मरे के पहले हो। बिना बसुआ काटे तो जइहे ना, कि खटिया बोला के लइ जाबे हम कहा। तोका टेंशन वही बसुए कहा जाता है, सब जने का। हम सब चीज ये जुगाड़ कर हाँ, का व्यवस्था करे यहाँ? का ना कह दे। हाँ, का तू तो ये दवाई ढोवत है, और तो से मतलब ना। हाँ। कौन मतलब है आखिर सरकारी अस्पताल में ले जाए भर्ती कर दे? हाँ, सरकारी में तो हमार कुकरी नहीं जाती जल्दी। हम कहते हुए अवइन जाए भरे खूबे बस। आ घरे यहाँ पे दो चार दिन सेवा सत्कार कर ले भैया, अपने आँखी से उ लड़के बच्चा देख। शर्म नहीं लागत तोरे दू जने के, शर्म नहीं लागत? इतना कमात है तो ले जाए प्राइवेट भर्ती कर दे का? अरे ले ना जा तू प्राइवेट भर्ती करा, घर तो है। झोला छाप से ले। हेलो, हेलो, घर तो है पेंशन। जानत तो है। मंगल भैया। अरे हलवाई काका, जय राम, आइए। जय राम, जय राम। कहा तो है, खाना वाना कौनी कैसी बने, ओकर कुछ व्यवस्था बताउबे कि ना? अरे व्यवस्था का बतवाइया, अबे सोझे पर मरबे न केहन त का करी? हलवाई है का? हलवाई नहीं। अरे तो कैसे पहिले जानत हो, जाए खुमे बयाना था, सब पूरा लिखा दिया, सामान वामान पूरा, हाँ? 3 दिन के टाइम दे रहे हैं डॉक्टर, एक दिन और काज नहीं के ऊपर चलता है। कहो यहाँ आवा, ये हलवाई काका, यहाँ आवा, यहाँ आवा सामने, यहाँ आवा पहले। हाँ भैया। का बा, ठेका लिहा का ई? अरे गरहन जानत हो, पूरा सामान वामान सब लिखाए दे यहाँ, 2 कुंटल कोहड़ा, 2 कुंटल आलू और मसाला सब पूरा, पलकी 1.5 कुंटल, 3 कुंटल आटा। मतलब शर्म ना तोहरे लाग ना इनके लाग, और उससे ज्यादा निकम्मा बेशरम तो तू है जौन की बयाना लेता है। अरे जब हमका बताए हो तब ना, हमका तो कहेन कि जान सुबह तोहका सबका जाए चाहिए, गड़ही में डूब के मर जाए चाहिए। ता सबके मतलब बेटवा के नाम पे कलंक है तू। नहीं जी, हाँ। रही ना कि जा। देखा था, मनई जियत आ, तोहका पहले से ऑर्डर दे दे हैं कि आवा ये चीज बनवाई का है। कितने पे है? ये दिन तारीख हमका 5000 का। ना। ए, दिन तारीख हमें ना बतावा ना। दिन तारीख? हाँ। बता रहे 15 दिन बाद आइए। टाइम वाइम ना बता रहे। हाँ, तो टाइम बताओ। अरे व्यवहार कहे 5000 पे तू हलवाई पाई जाबे कहता। सबसे बड़ा पाप, सबसे बड़ा अगर ये कलयुग में अगर केहू बड़ा पाप करत होए ना, तुहिन दुई परानी करत होए, केहू ना करत होए। अरे हम कहे हाँ। अरे चलो, तू पुण्य कमा। केहू सार अगर अपने बाप के जितबे हलवाई ना करत होए तेरही के, तू बांस ताई काटत है, शर्म नहीं लागत? तू ही ना करबे। हाँ, भैया बिहान बैग भरत ही और जात ही। ऐसी बढ़िया रहत नहीं रहा सब जने ना, तब अच्छा कमवा चलत रहने। ना रहा हम दुई परानी करत रहे, ठीक है? अब तू करावा ही लगो, तो रहियो हम तो ई कहत है कि जैसे पूरी व्यवस्था मान ले काहे दे है यहाँ। अरे यार चुप रहता है, दिमाग ना खराब करा तू। जितबे न कह दो ते फुर्सत रहे। सबसे बढ़िया हम कहत है। सही ना, ये अपने आँखी देख लेंगे, बस। बच्चा केहू खा लेते ना पे दुई पूरी। तो ऐसी बढ़िया कौन के सौभाग्य आटे जितबे तेरा ही खा ले अपन। और का? और का, अपने आँखी देखता अपने आँखी देख ले। कि का हम करे, यही का तू करे यार। एक बात बताई, हाँ। अगर तू भाई ना होते, भौजाई ना होते, या बुढ़ान ना होते ना, अब भाई यही ठाई सब जने का मैं लठिया, मजाक नहीं करते ही। अरे सब जने का। तो आज इतनी बड़ी औकात ही नहीं है कि जेन पर जौन, जौन खोपड़ी में बाप मरा तो पड़ा है, ये मतलब कि मरे पाई गया है, लेकिन ये जौन जौन बात ही करता खोपड़ी पर, तो हाँ, बात सुन के मर जाइए। सुना है? हाँ, खोपड़ी में नौटंकी करे। पहिले के जमाना रहत रहन, मरे के बाद तेरही होत रहन, अब हम सब नया जमाना स्टार्ट करते हैं। और का? अपने आँखी के आगे सब देख लेंगे। हाँ। ये बतावा, मनई देखा, मर जात हा, तो उनके तेरही करता, तो आवत हा, खाई जात हा, देखत हा। खा लेंगे कम से कम। तो पहले तोहरे दू जने के ना कह दी हम। हाँ, तू तो हमरे पीछे चली जाती है, हमरे दुई परानी झार में। ए, जेठौता से बात करती हैं, जैसे लागत है कि पुरनिया अम्मा हो गए हैं। चला ठीक है, ठीक है, अब ये नहीं करी है, हम हुए भियान बैग भरता जा, चला जा चुप मार के, बस अब ज्यादा बात ना करा। तू बयाना जी जा, चला जा यहाँ से। बयाना जी लौटाया, तेरा ही जैसी मन का करवा ली है। नहीं, बयानवा ना लौटाओ, मान ला फिर, मान ला जैसे हो वैसे बताइए। यार काका यार, तोरे शर्म नहीं लागत है यार, इतना उम्र खोई गया है यार, तो इस तरह बात करता है इनके सामने। अरे अब हमें बात कर हाँ। बा, कौन बात के? आज नहीं भियान जाबे करिए। तब? बीमार है ये यहाँ। तब? करे खोबे करे तो का? खोबे करे का, हमें दूर अब काहे तुमके आप हटावे? डेटवा बढ़ा दे। खाली इतने में नहीं बुद्धि भ्रष्ट है। आखिर कह दे बाबू, अपने आँखी देख ली, हमारा लड़के बच्चा इतना केहन है। और का, सब सामने देख लेंगे। और का? ना होए। और का? कि जितबे जानत बा, बाप के तेरही कह दे। हम जौने दिन से आए परदेस से, वही दिन से, वही दिन गए तोरे लगे हाँ, ऑर्डर वही दिन करा अच्छा, बताओ, जो मनई मरे के बाद पानी देते हैं। हाँ? बताओ का पानी पिए आवत है? क्यों नहीं पानी पिए आवत? 10 दिन पानी नहीं। जब भी जिए तब भी पानी पियावा खूब। हाँ, वही बात है ना। तू परदेसवा से ना यही बरे आवे, या तो तेरही बार की करे। चुप मार के जैसे आवा, बैग भर के उसे चला जा। चला। ठीक है? जा, चला जा, जा, अब करा हाँ, लिया। जा, चला जा, जा। जा, चला जा। हाँ, करा जा भाई। 1 रुपया के ससुर से मांगब ना, जा। हाँ, ठीक जा, चला जा। जा, चला जा, जा। जैसे होता चला जा। आ, चुप। हाँ, तू चुपचाप चला जा अब। हाँ। तो ये है। बस उम्र के लिहाज किया नहीं भाई, जान ले डंडा होत करी अब। जा, चला जा, सब जने। चुपचाप सेवा पानी करा, जब भी बाबू चले, ठीक है? जितना हो सके हम करबे, मेहनत मजदूरी करे, दवाई करबे। बतावा राम के मर्जी, जितबे तेरही बरखी करत हाँ सब जने, शर्म नहीं लागत है बेटवा होई के इनकी। बाबू तू टेंशन न ले, दवाई हम करबे त है। हाँ, तोहरे भरोसा होगा, नालायक के भरोसा है नहीं। चला ठीक है, सेवा पानी करा। चलो ठीक है बाबू, पकड़ा ना, जाए खाना लेके आए। जा।